गउँवा मा कि राम बहाल के बहिनिया के शादी परा है और हम कुछ तैयारियो नाई किहा हन, अगलेन महीना मा है। हमरे कौनो जेवर बाय, ना कपड़ा बाय, ना लाली लिपस्टिक कुछ बाय। लाओ सलोनिया के पापा के लगा फोन मिलाई और कह दी 5000 रुपया भेज दिए, 5000 मा हमार होइ जाई। हाँ सलोनी के पापा, का हाल चाल बाटे? ठीक बाटे? हमरो ठीक है। हाँ, यह कहित बाटे ना सलोनी के पापा कि राम बहाल के बहिनिया के अगले महीनों में बियाह परा है। हमरे जेवर है, ना साड़ी है, ना मेकअप सेकअप के सामान बाटे। तो हमें 5000 रुपया चाही, साड़ी वाड़ी ले लियई और गहना गुरिया ले ली, जौन उहै गोल्डनवा कलरवा के चला बाटे, और लाली लिपस्टिक खरीद ली। तो 5000 रुपया भेज दियो। का कहो? अबही पगार नाई मिला बा, नाई भेज पइबो? तोहरे कमाई मा आग लागे, धुआं फूटे। जब हम पैसा मांगी थे तब तोहरे नाई रहत है, जब हमें मांगी थे तबे तोहरे नाई रहत। बूढ़ी बूढ़ा मांगत है तो तुरंते दियत हो। हमरे जरूरत नाई लागत पैसा कौड़ी के, हम मेहरारू ना होई, शौक सिंगार हमरे नाई लागत। तू ऐसे कहत हो, जब कौनो चीज तुमसे मांगित है ना तो ऐसे बहाना कइ दियत हो। तब हमसे तू बतिये नाई करबे, तुमसे हम। फोन रखो। दहिजरा पूते से बियाह कइके हम पछताइत बाटे। हमार कौनो शौक सिंगार पूर नाई होत है, बस उहे एक कवर खाना भर खाए लियो। ई मेहरारू ही एतना शौक सिंगार करत ही, ठाट बाट से रहत ही, महीनवा मा चार ठू साड़ी खरीदत ही। अब हमें का बाबा जी के ठुल्लू मिलत बाटे, एतना हम फैंसी रहना, जौन मेर परिवार मिल गए बाटे कि का बताई। नाही तो अब बूढ़ी बूढ़ा फोन लगाए के पैसा मांगे तो दन्न दे लगाए दिए। हमरे दाई मा ओकरे आग लागी जात है कोढ़ी कटवा के। ऐसे लागत है हम एकर मेहरारू ना होई, परदेस मा दूसर मेहरारू राख लिया है, एकरे किया पर है। जाइत है बड़की जिज्जी किया, वनही से 2000 रुपया उधार ले लिया, 1500 के साड़ी ले लिया, 500 मा और कुछ सामान ले लिया, का करी? जाइत है मांग लिया बड़की जिज्जी से, का करी, मर्द नाई लायक बा तो यह कुल करही परी। तुहू जस बाट्यो, अबही परसलिया कुल चीजिया देवाए रह्यो फलनिया के शादिया महियन, त उहे पहिर ओढ़ लेतेन, कवन जरूरी रहा कि एसो फिर कुल चीज खरीद लायो है? अरे मलकिन, केका खरती आउर कमाइत है? तोही खरती तो कमाइत बाटे। अबही परसलिया तू रुखमड़िया के सदिया में इहे कुल पहिने रहू, फिर उहे पहिरबो जब राम बहाल के बहिनिया के सदिया में, तो केकर बदनामी होई? हमरे तो बदनामी होई। अरे तू जो पहिरबो ओढ़बो, ठाट बाट से रहबो तो हमरो इज्जत होई, नाव होई कि फलनवा बहुत नीक के रखत है अपने मेहररुआ का। बड़की जिज्जी बहुत बढ़िया किस्मत पाए रही, जौन बिना मांगे कुल चीज मिलत बा। अबही परसलिया कुल चीजिया लिए रही, अबही रखे ही, फिर कुल चीज आई गए। अरे तो ना कहियो खरीदत हिन और ना दियत हिन, मांगे पर नाई मिलत है। किस्मतिया के चुअख रही बड़ी जनी, जौन बड़के जने कहियन पाई गई। अच्छा सुनो, अब 6-7 महीना कौनो चीज कहेउ ना लावे का। अतना ढेर ढेर लाली लिपस्टिक और नाखूनी साखूनी लायो है, घर में धरा बाटे ई, जो उ कुल सुखाई जाई, ना लगाए पाई, तो 6 महीना अब नाम न लिहो। और जर जेवर का तो कौनो हमरे कमिए नाई है दादा, दू दू तीन तीन ठू तो गटई महकी बाटे, और मांग टीका तो पाँच छह ठू है। केतना कुल हम्मे खरती बनवाए दिहो, अपना खरती कुछ नाई खरीदते हो, और अब कुछ खरीदे तो अपना खरती खरीदे, जाने हो। हमरे लिए नाई, हमरे अधिकार होई गए बाटे। अब तो एक ठू खरती तरसित है, और बड़की जिज्जी के देखो, चार चार पाँच पाँच ठू गटई महकी धरे हैं। मर्दे हमार वैसे मिला है नालायक, जब कौनो चीज नाई देवावत तो कहाँ से मिली? बड़की जिज्जी का बड़के जने देवावत है, तब है उनके पास। अच्छा हे मलकिन, हम जाइत है खेते, मनई लगाए हन, धान बैठत बा, देखी कहाँ ले पहुँचिन। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। इतना बढ़िया भोले बाबा हम्मे मर्द दिहिन ही कि कुल चीज हमार पूर किहे रहत है। अरे, ऐसे नाई 16 सोमवार भूखी रहन, और सावन के पूरा सोमवार हम जैठू परत रहा, भूखी रहत रहन, तब जाके मेर मर्द मिला है हम्मे। भगवान सब लड़किन का ऐसे वर दिए, भगवान हमार तो सब ख्वाहिश पूर किहिन, सबके पूर करें। सबके नसीबिये में ऐसन पति नाई रहत है, लेकिन तो हम भोले बाबा के व्रत किहन, सावन भर रहत रहन भूखी, यही से भगवान हम्मे इतना अच्छा पति दिहिन ही इनके तौर पे। अरे ललका, तू कब आई हो? अबहिन ये तो आयन है बड़की जिज्जी, बड़ा सामान आए है जिज्जी, मेकअप सेकअप के सामान रहा घर मा धय आयो लुकवाई के, साड़ी है, जर जियवर है। अरे हमरे वनही लाई के दिहिन, हम कुछ कहबो नाई किहन, तब्बो लाई के दई दिहिन। अरे उहे राम बहाल के बहिनिया के सदिया नाई बाटे। कहत रहन कि कौनो बड़ा चीज ना ले ले आओ, पैसा ना खर्च करो, कौनो सग्गे पटीदार नाई हुए, लेकिन तब्बो माने नाई। ले आइन, कहन अगले सलिया के बाय पहिन ओढ़ लियबे, लेकिन कहाँ सुनत है हमार, ले आइन। बड़की जीजी, बहुत किस्मत वाली रहू तू, जौन इतना अच्छा पति पायू कि बिना मांगे तुहें सब कुछ मिल जात है। तू हमरे बाटे दहिजरा के पूत, ओकरे कमाई मा आग लागे कि कहियो नाई सोचत कि लाओ 2-3 हजार दई दी और कहि दी कि जाओ मेकअप सेकअप के सामान तुहू लइ लियो। जिज्जी हो, आज हम फोन लगाए कहन कि राम बहाल के बहिनिया के शादी परा है, हमहू कुछ पैसा कौड़ी दइ दियो, तो कहत है हइये नाई है। देखो हमार किस्मत कि मांगित है तब्बो हम्मे नाई मिलत है। जाए दियो ललका, देवर जी के उतना कमाई उमाई नाई होई, तब नाई दे पाए, त एक काम किहे, जौन परसलिया हमार बाय जर जेवर कपड़ा लत्ता पहिर ओढ़ लिहे, और ओकरे बाद तब हम्मे फिर लौटार दिहे। और काऊ कही ते ले ले, हमरा ही पहिर ले। जिज्जी, पहिने ओढ़े ले बात नाई बाटे, तू हमार बड़ी जेठान हू, बहिन समान हू, तो पहिन लिहा, कौनो बुराई नाई है। लेकिन हे जिज्जी, जब तू वह सरसामनवा परुइया पहिरे रही, ऐसो हम राम बहाल के बहिनिया के सदियम पहिरबी, और वही नतोई बतवे तो रहिए, देखिहैं ई, तो कहिए हे अपने जेठनिया कुल पहिरे ही, तो हमार बेइज्जती ना होई, कितना शर्म लागी। यही नाते कहित हे जिज्जी, हमें 5000 रुपया दे दियो, सलोनिया के पापा जब देहैं ई, तो थोर थोर कई के निपकाई देबे। पैसा चाही तुमका ललका? ए ललका, अबही तक तो सारा पैसवा हमरे ही लगा रहा, लेकिन अबही की है जब मांगिन तो हम उन्हें कुल उठाए के दई दिहन। ना हुए जा अपने बड़े जने से मांग ले पैसवा, दई देहैं वह। ते कह देबे कि हमें 5000 रुपया की जरूरत है, तो वह नाही ना करिहैं, दई देहैं। जा मांग ले 5000 रुपया अपने बड़े जने से। अबही के रखे रहन हमही, लेकिन वह हमसे मांगिन 10,000, तो हम पूरा पैसा पकड़ाए दिहन। अरे हैं जा, उनके पास बाय पैसा। ठीक है बड़की जिज्जी, तब जाइत है हम बड़ेन जने से मांग लियब। ए, बिड़र ना बैठाओ धनवा, गझिन बैठाओ। हाँ, हाँ, होई जाई बियवा, गझिने बैठाओ। बड़े जने का देख के हमरे दिमगवा में एक ठो खुराफात चलत है। अगर हम ऐसे करबी तब तो हम्मे कौनो चीज के कमी न रह जाई। जौन चाहब तौन हम्मे मिल जाई। हमहू बड़की जिज्जी के निहाइत मियर मियर के पहिरब, मियर मियर के ओढ़ब। अगर ई काम करब तौ। अपने मर्दे दहिजरा के पूते से पैसा मांगत मांगत हमार मुँह खियाए जात है, लेकिन एक्को रुपया ओकरे निकरत नाई। अरे तो बड़े जने का पटाइब, सुंदर तो हम हइये हैं, तनिका भर हुस्न के अपने कमाल देखाइब, बड़े जने पिघल जइहैं। और जवन हम्मे चाही अपने बड़े जने से मांग मांग शौक सिंगार पूरा करब। इथे बड़े जने का ऐसे झांसा म लेबे और अपने हुस्न के जलवा बड़े जने का देखाइब। जब पट जइहैं तब मुँह के मांगा, जवन मांगब तवन देबे, कहिहैं जैसे बड़की जिज्जी दियत है। आव केहू का पता चली, कुछ ना पता चली। चलित है बड़े जने का फंसाइब, अब इन्हीं से कुल हमारी खर्चा पर्चा चली। बड़े जने। अरे छोटकी, ई का रे, तैं हम्मे छुअत काहे है? हमार भयउ हुअस, भयउ का नाई छुए के चाही। जाओ बड़े जने, तुहू पुराने ख्यालात में जियत बाट्यो। देखते हो नाई टीवी और मोबाइल में ही बड़े जने के लगे अपने सब बैठत ही, उठत ही, खात ही, पियत ही, करत ही, और तू कहत है कि जेठ का ना छुओ। अरे, उ कुल अइसन कउनो बात नाई है बड़े जने, अब परदम क्यों नाई रहा, जमाना बदलि गया है। तुहें छुई सकित है, तू हम्मे छुई सकत है। जमाना तो बदलि गए है, पहिले केस रहा, अब केस होइ गए, उ तो सही बात है। लेकिन तू यहाँ का करे आयु? बड़े जने, हम्मे 5000 रुपया के सख्त जरूरत बाटे। बड़ी जनी के लगे गए रहन, तो वह कहीं जाए के वनही से मांग लियो, वनही लगा है पैसवा। तो वह हम्मे दई दियो। आप तो जनते है, राम बहाल के बहिनी के सदिया बाटे, सलोनी के पापा से मांगेन ना, तो वह कहत है, हमरे हइये नाई है। तो मना कइ दिहिन, और बड़े जने आज के नवाई नाई, हमेशा वह मना कइ दियत है। अब आपके लगा हुए तो हम्मे दई दियो पैसा वैसा, जब हमरे होई तो हम वापस कइ दियो। उधार हम तुमसे मांगित है। वापस करे वाली कौन बात बाटे? अरे तू हमरे घर के परिवार ना हुओ, हमरे भाई के मेहरारू हुए है, घर के पतुआ हुओ, तोहरो हक बनत है। हमें पैसा वापस नाई चाही। इतना तोका 5000 के जरूरत है, रुक जा, तोका हम 7000 दीत है, जौन पहिने ओढ़े का लई ले और कुल लई ले। अरे बड़े जने, आप कितना अच्छा हो, 5000 मांगेन तो 7000 दई दिया बागा। एक ठू आपके भाई है, उनसे जो 5000 मांग लिहन होई तो एक्को पैसा न दिहिन होई, और कब्बो न कहिन होई कि हमरे पैसा है। तुमसे एक्के टुअक मांगेन, तू फटाक से निकाल के दई दिहो। जनतेन ना बड़े जने, तो उनसे बियाह हम ना करतेन, आपे से कई लेतेन। इतना अच्छा, इतना सुंदर मुंदर। अरे तू हमसे बियाह करती हो? और का बड़े जने, हम देखे ना रहन आपका, आपके भाई के देखे रहन कि जौन कमात नाई है, इतना दिन बम्बई गए होई गए, अक्को रुपया भाई हाथे धरिन नाई। तो आपका देखे होतन कि इतना सुंदर हो, इतना कमासुतदार हो, तो आपे से करित ना, हमार लाइफ बन जात। अच्छा पगली, ले, लइके जा, जौन खरीदे का तोका खरीद ले। तो चाहे जौन होइ जाए, हम बड़े जने का पटाए के रहबे। 5000 मांगेन तो 7000 मिला, और पटाए लियब तो हम खूब रुपया कमाए लियब। अरे दादा, हम सोच सोच के जियरा उतावला होत बाटे। अब चाहे जवन होइ जाई, बड़े जने का तो हम पटाई के रहब। ए जी, हमें कुछ पैसा के जरूरत रहा, 7-8 हजार रुपया के, तो दइ दियो। 7-8 हजार रुपया के जरूरत है? का करबो मलकिन इतना रुपया के? कुछ काम बा तब्बे तो मांगित है। अच्छा ठीक बाटे, हुए तो दइ दियो, नाहीं कौनो बात नाहीं। अच्छा ठीक है, वही अर्गनिया पे हमार पैंट है, वही में बाटे पैसा, जाओ लइ लियो जितना तोहार मन कहे उतना। ठीक है स्वामी जी, जाए के लइ लीत है। इसे हमार चाट, चाउमीन और फुल्की खाए के बहुत मन कहत है। बड़े जने से कहब तो नाही नाही करिहैं। चलित है कहित है, हमें खातिर चाट चाउमीन ले आवे, हमार बहुत जू कहत है खाए का। बड़े जने, हमार आज चाट चाउमीन खाए के मन कहत है, तो आन देबो हमें खत्ती? जाबो चौराहा पे सझवा के, तो हमें खत्ती आन दिहो। आन देबो ना बड़े जने हमें खत्ती, और बर्गरो आन दिहो, बहुत मन कहत है। काहो, तू चाट चाउमीन खाए खातिर परेशान बाटियो? देखा तू तोहरे बड़की जिज्जी खाए खाए के फूल गए बा दहिया। इतना बढ़िया तोहार बॉडी बाटे, ई पातर पातर सुंदर सुंदर, यानी सुंदर लागत हियो। का कहत हो बड़े जने, हम सुंदर हन? आपका हम सुंदर लागित है? और का, इतना सुंदर तोहार शरीर बाटे, पतली कमर, और चाट चाउमीन खाबो ही तो ही मोटकी निहाई तो होई जाबो, नीक ना लगबो। हे बड़े जने, आप इतना सुंदर हयो, तो काहे बड़की जनी से नी शादी कैली हो, मोट के भैंस के हथिया, वह? कुल चाट चाउमीन का असर हो, जैसे हमरे संगरी बजारी जाए, तैसे कहा है, "राजा जी चाट चाउमीन खवाए दियो, राजा जी बर्गर खवाए दियो, राजा जी फुल्की खवाए दियो।" से कही कही के खाए खाए के पूरा शरीर फुलाए दिहिस, मोटगदरी होई के। ई नाते कहित बाटे कि उ कुल तू ना खाओ, नाहीं तोहरो फिटनेस खराब होइ जाई, वही मोटकनी घत लगबो। कमर नाहीं तोहार कमरा होइ जाई, इतना बढ़िया कमर उमर है तोहार। तू हमार हथवा पकड़े है ना, इशारा तोहार हम समझ गए हन। और वह दिन जब हथवा पकड़ी रहा, तबो समझ गए रहन। आज हम कुल समझ गए हन, जब मर्द बहरे कमाए चला जाता है, हमार भाईवा चला गया है, तो तोहरे ऊपर काव बीतत है, ये का हमहू समझित है। ठीक नाते हम सोच लिहा हन, जवन कुछ तोहार इच्छा है, जवन कुछ तोहार मनोकामना है, हम पूरा करे के लिए तैयार हैं। बस हाँ, ध्यान किहा रहू कि तोहार जिज्जी न जान पावे हमरे और तोहरे चक्कर के बारे में। नाई जान पइहैं बड़े जने, वैसे हम बड़े जने का करे कहित बाटे, सैया कहबे तुहें। कुछ नाई जान पइहैं मोटगदरो, और हम तुहें देखे रहन ना, तबे से तू हमरे एकदम दिल में बसी गए रहो। लेकिन का करी, रहो जियठ तो हम इस कुछ कह नाई पावत रहन, लेकिन अब हमसे रहाइस नाई बाटे, चाहे जियठ हो चाहे देवर हो, तुमसे प्यार करीत है और हम कुछ नाई जानते। हमहू का तुमसे प्यार होई गए बाटे। वही दिन जब हम्मे छुयू, तो हमहू लाग कि हम तुहें चाहित है। ई नाते बड़ी दूर तक सोचे के बाद हमहू का प्यार होई गए। अरे मोरी माई रे माई, माता जी, का करत ही ललका जिज्जी? जेठऊ के हाथ पकड़ के बैठी ही। केहू केहू तो जेठ के परछाई नाई काढ़त, अब ये बगली जाके बैठी ही हाथ मा हाथ डारी के। ई का हुअत बा? लागत बा ललका जिज्जी और बड़े जने के कुछ चक्कर चलत बाटे। ई बात बड़की जिज्जी तक पहुँचावे के बड़ी जरूरत बाटे। कुल खेला बड़की जिज्जी के बगदि जाई, पता चलत बाटे देखही में। नाई के है जे जेठ के हाथ पकड़त है? अरे जेठ के तो केहू परछाई नाई काढ़त है, ये जाए के बगलिए बैठी ही। हाथ में हाथ पकड़े हैं न, मुस्कुरात हो ये दोनों जने। एकर मतलब 100% चक्कर चलत बाटे। बड़की जिज्जी का बतावे। से आंधी तूफान आए आए के बदरा जात है उड़, जान परत बा दयू के पास पनिये नाई है। आई के लाव झम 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 बरसी, सबके खेत खरिहान भरी जाए और सब धान पिसान आपन बैठाए लिए। एकदम से बदरे उड़ जात है घियरी घियरी के। ए बड़की जिज्जी, जिज्जी हो बड़की, का हो दखिनहा? ए जिज्जी, ललका जिज्जी के बारे में कुछ बतावे क है। जौन बतावे क होई तौन बाद में बतायो। जाओ कपड़ा लत्ता बटोर के घर में धई दियो, आन्ही तूफान आवे वाला बा। इहे हमहू अपने बिटियावा के फरकवा छांटे रहन नौका, तो उहे धरत बाटेन। अरे बड़की जिज्जी, पहले सुन लियो, तब उठाई वो का कुल हम जाई के। घुघुटारो तोहर बतकही सुने के हमें टाइम नाई बाटे। देख केतना जोर आन्ही तूफान आवत बाटे, जाई के कुल कपड़ा बटोर के धई दियो, जानियो। ठीक है बड़की जिज्जी। देवर जी के फोन आवत बाटे। अरे मर्दू के फोन हुए बड़की जिज्जी, लाओ दियो। अरे मर्दे के नाई फोन हुए, ललकी के मर्दे के फोन हुए। हेलो, हाँ देवर जी, जियौ नीके रहो। और कहो हाल चाल? ठीक बाटे। काव कहत है? आवत है? आओ, आओ भैया, हाँ आओ। हे बड़की जिज्जी, तनी फोनवा दियो तो, दियो फोनवा, हम बतुआबे। हेलो, हाँ, का हुए? कौनो जरूरत नाई बाटे आवे का। का जल्दी जल्दी आवत हो? नाई पावत है हो? आयो ना, हाँ। हाँ, टिकट उकट कैंसिल कइ दियो, अबहीं कमाओ। अभी कई दिन भय है तुहें गए, 6 महीना अबहीं और रहो। तुरंते चल दियत हौ हुआँ से, लब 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 कइके जाबो, लब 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 कइके जुरते हुआँ से चल देबो। पैसा माँगे तोहरे निकरबे न करी। हाँ, हाँ, नाई आवे के जरूरत है। धमाओ, धमाओ वहीं। हाँ, आयो बाद में, 2-4 साल बाद। हाँ, ठीक है, रखो। का रे ललकी, सबके मर्द आवत है कमाई के, तो सब खुश होइ जात है कि हमार मर्दा आवत है, रही हमरे लगे। तुअर मर्दा आवत है, तो खुदइ मिनाह करी दिहे। का तो और खुश होए के चाही कि तुअर आदमी आवत हिन। काव खुश होई बड़की जिज्जी, एक्को रुपया माँगो तो निकरत नाई। भाई, वह दिना 2000 माँगे रहन, तो कहिन नाई बाटे हमरे लगे, दिहिन नाई। कौनो जरूरत ना है, न आवे का, कमाए धमाए वहीं। जाओ दादा, हमरहू सबके आदमी हइन, एक्को दिन बिसरे नाई देतेन, अपनही लागे राखित है। एक दिन चला जइहें तो मन घबरात है, तू पैसा के लिए बोलत हू। वह तो खुश होए के चाही कि होई पैसा झैसा, आवत हिन 2-4-10 रोज लगे रहिहें, फिर जइहें। ए बड़की जिज्जी, मुँह के माँगा पावत हू ना, यही नाते तोहरे बोली डरियात है। हमरे घतन रहतिउ, तब वही लागे देखित बोलतिउ। ठीक है दादा, जस तहार मन कहे तस करो, तहार मर्द हुए दादा, जौन मन कहे तौन करो। जानत है, तोहार भाई आवे वाला रहे, तो हम मिनहा कइ दिहन, हम कहन ना आयो, नाहीं ऐसे हर बार हम आइत जाइत, तो पूछते पछोरते कि कहाँ जात हियो। ई नाते वन्हे मिनहा कइ दिहन, कहन कि रहो वही साल 2 साल कमाओ तब आयो, तब अच्छा किहन कि नाही। बहुत बढ़िया किहू मिनहा कइ दिहू। अरे, आइ जाती तो मिले भेंटाए ना दियत। अब हम तुहसे अब रोज मिला चाहित है, एक दिन नाई मिलित ना, तो जान पड़त है बरसों होइ गयन तुहसे मिलन नाई। हमार तू आदत बन गई हू मिले भेंटाए वाला। काहे नाई मिलब, ऐसे रोज मिलब। ई तो भय नाई है कि दूसरे जगह हमार शादी भय बा, तोहरे ही घर में भय बाटे, तोहरे ही भाई से भय बाटे, लेकिन हम मानित है तू ही कहियन पति, तू ही से प्यार करित है। I love you. अरे बाप रे बाप, आज तो हदय पार कइ दिहा है दोनों जने। अरे देवर हुए तो देवर, ललका जिज्जी यस गिर गई कि जेठऊ के राख लिही दाता। तब हमसे न बर्दाश्त होई, जाई तो बड़की जिज्जी का खींच के लइके आई, नहीं बड़की जिज्जी के जिंदगिया बेकार होई जाई। कि जिज्जी बहुत ही जब बतावा चाहत रहन तब बोले नाई दिही है, लेकिन चलित बाटे आज चाहे आर चाहे पार होई जाई। आज उन्हें घिर्राग लइके आई, देखाइब इनके लोग के रासलीला जौन गुल खिलावत हिन पीठ पीछे। और कुछ बताओ सैया जी। अब बताई जानू, हमार तो तुम्हें देख के अखिए चन्हराई जात है, बोली नाई डरियात। देखो बड़की जिज्जी, यह बतावे खातिर लावे वाली रहन तुम्हें। आज वही दिन बतावे लागेन तब नाई सुनियो, आज जबरदस्ती ना खींच के लौटेन ना तो इनके सबका रासलीला जान ही ना पौतू। देखो हम तो देख देख पगलान है, अब तू देखो। अरे मोरी मैया रे, तै हमें जबरदस्ती ना लइके अउतिस तो हम जान ही ना पौतेन इनके दोनों जने का रासलीला, इनके दोनों जने ऐसन है। ये दलिद्दरिनियो इन्हें हम छूट दिहा रहन कि जाके हमरे मर्द से पैसा मांग लियो, तो ये ई गुल खिलावे लागी। हम जान गए इनके मन में लालच आई गया रहा, तब ये फंसाई हैं कि जा उन्हें बताई थे भतार काटऊ का। अरे राम रे, मोटकी आई गए। रुको, तुहू लइ लियो, तब वही लागे जाइत बाटे, रुक जाओ। लियो, तुहू लियो, लियो। भागो दादा यहाँ से। ओ ललको भतार काटो, तू यही नाते देवरवा के हमरे मिनहा करत रहू कि ना आओ। अरे आई जात तो कैसे जेठवा के सथवा तू रासलीला मनौतियो, हाँ? इहे कुल करती हू तू? शर्म लिहाज कुल घोर के पी गयू। तब का करी हम, का करी बड़की जिज्जी? तार देवरऊ कौनो चीज हमें दियत रहे, न लियत रहे, तो जेठ रहे उन्हें राख लियन, कम से कम हमार खर्चवा तो पूर करत रहे, कुल चीज दियत तो रहे। जा, इतनी तू नीच रह्यू कि तू पैसा खरती जेठऊ से आपन शरीर छुआए लिहू। अरे सब तो जेठ के अपने परछाई नहीं छुआ चाहत। तू ई कुल करम करत हियो, चुल्लू भर पानी में डूब मरो। मोटकनी, चुल्लू भर पानी में तै डूब मर, हम काहे डूब मरी? मोटके भैंस यस हयू। हमार जोड़ी नाई बैठत उनके साथे, हमार जोड़ी बैठत है। हाँ, बढ़िया ही राखब, राखे तो हयन, का कइ लेबो। और देखो जुल्फैया का कैसे गरजत ही, गरजो ना, ना ऐसन मारब ना, चली जाबो उड़ के आसमानवा मा। अरे गाड़ो भतार काटो, यही लायक तो है, तब्बे तो तोहार मर्दा तुहें पूछत नाही। हाँ, हाँ, जवन जा करे के होए कइ ले, राखे हन, राखे रहब। छोड़ब नाई चाहे जवन होई जाए, जवन तुहें करे के रही, उखारे के रही, उखार लिहू। पहले अपने मर्दा से निपटी, तब तोहार आग बताइत है। आज तोहार की तो खैर नाही, की तो शुक्र नाही।